हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। आप सब कैसे हैं? उम्मीद करते हैं आप सब अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। तो मैं पुष्पा देसी गीत स्वागत करती हूँ अपने सिस्टर के चैनल पर, सावित्री देहाती चैनल पर स्वागत करती हूँ, अपने भी चैनल पर। और गीत कैसा लगेगा आप लोग कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। ज़्यादा से ज़्यादा आप लोग सपोर्ट करिएगा। आए हैं बनारस और बहुत दिन से वादा था मिलने का और हम दोनों बहनें मिल गए हैं। हाँ, मैं भी बनारस में रहती हूँ। हैं तो हम लोग एक ही क्षेत्र के हैं, दोनों लोग अम्बेडकर नगर के हैं, लेकिन पति बनारस रहते हैं तो मैं तो कंटिन्यू रहती हूँ यहाँ पे, लेकिन हम तो घर पे रहते हैं, घर पे रहते हैं, क्योंकि घर भी देखना पड़ता है, कोई है नहीं, तो इसलिए हम आज आए हैं, तो आज ही मिलने के लिए आए हैं। और बहुत दिन से वादा था, दीदी बहुत दिन से फ़ोन कर रही थी, कब आएंगी, कब आएंगी, तो आ गए। और आप लोगों को कैसा लग रहा है हम दोनों बहनों की जोड़ी, आप लोग कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। और गीत जा रहा है दहेज गीत, दहेज गीत जा रहा, कैसा लगेगा आप लोग कमेंट में ज़रूर बताइएगा। और लेना चाहिए या नहीं दहेज लेना चाहिए, ये भी बताइएगा। चले सुनाने गीत। कि लियले बाड़ू सासू हो गिन गिन नोट, मामला कोर्ट में जाई। लियले बाड़ू सासू हो गिन गिन नोट, मामला कोर्ट में जाई, मामला कोर्ट में जाई। बात बूझा जानी छोट, मामला कोर्ट में जाई। बात बूझा जानी छोट, मामला कोर्ट में जाई। जाके देब पहिले गोतियनवा में सनहा, जाके देब पहिले गोतियनवा में सनहा। छाती पे कील गड़ के रहब यही तनहा, छाती पे कील गड़ के रहब यही तनहा, रहब यही तनहा हो, रहब यही तनहा। बाजी पहिले थानवा में घर भर के सोट, मामला कोर्ट में जाई। बाजी पहिले थानवा में घर भर के सोट, मामला कोर्ट में जाई, मामला कोर्ट में जाई। बात बूझा जानी छोट, मामला कोर्ट में जाई। बात बूझा जानी छोट, मामला कोर्ट में जाई। कि फ्रिज, कूलर, टीवी और सोफा गोदरेजवा, चार चक्का गाड़ी लिहलु पहिले दहेजवा। दहेज लेना चाहिए या नहीं? कि फ्रिज, कूलर, टीवी और सोफा गोदरेजवा, चार चक्का गाड़ी लिहलु पहिले दहेजवा। जइबू दुबराई भइल बाटू जवन मोट, मामला कोर्ट में जाई। जइबू दुबराई भइल बाटू जवन मोट, मामला कोर्ट में जाई, मामला कोर्ट में जाई। बात बूझा जानी छोट, मामला कोर्ट में जाई। बात बूझा जानी छोट, मामला कोर्ट में जाई। कि मानब नाही बात केहू केतनो मनाई, केतनो मनाई हो, केतनो मनाई। आके थकी जइहे ससुर जी समझाई, आके थकी जइहे ससुर जी समझाई। बात फरियाई जब रकम मिली मोट, मामला कोर्ट में जाई। बात फरियाई जब रकम मिली मोट, मामला कोर्ट में जाई, मामला कोर्ट में जाई। बात बूझा जानी छोट, मामला कोर्ट में जाई। बात बूझा जानी छोट, मामला कोर्ट में जाई। दोस्तों, गीत कैसा लगा आप लोग जरूर बताइएगा कमेंट में। कमेंट में। अब दहेज मत लीजिएगा, ये गाना सब पे लागू होगा। सब पे लागू।